मैं, मैं। अरे चुप रहू, बच्चू बचाव चर लिहू, नाहीं तोहका लोगन के एक एक कइ के ना हम चिकवा के दाऊ बेच, आ मोटकी के बताइ देब कि लइगा बिगवा। मैं। का कहत है बताइ देबे? अरे बतउबे तब, जब बचबे तब। मैं। चुप होइ जा, ये बस चर लिहे पेट भर के, नाहीं तो अबहीं ना सही कहत है, अबहीं धरे के गवा है कल्लू के चिकवा, कहत है बेच डाउ, आ कहि दे बाघ आए रहन उठाए ले गवा। मैं, मैं। अबहीं मारब दुइ डंडा ना, समझ में आ जाई, चिल्लाती है। का हो बनवारी, का करता है? बाहर कबर खोदत है बुढ़ऊ। अरे यार बनवारी, घरे के गुस्सा काहे बहरे वालन के निकालत है, हाँ? मतलब बुढ़ऊ, आन्हर रहा, देखात नाहीं बा, बोकरी चरावत ही। अरे तो बनवारी, सोझे सोझे इहे नाहीं बोल सकत रहा, बोकरी चरावत ही। तोसे देखात नाहीं का जौन पूछत हा? अरे यार, तोसे एकदम बतिये करब बेकार बा, हमेशा खकुआन रहत है। का हम तोका नेवता भेजवा रहे का कि आवा हमसे बात करा, हम बोकरी चरावत ही? जब देखा तब यार घरे गुस्सा बहरे वाले के निकालत रहत है। दिल चीर के देख तेरा ही नाम होगा। ले आवा, देखी केकर नाम बा। अरे, अरे पुरबहा, तू तो यार दिल पे लइ लिहू। अरे हम गाना गावत रहे, दिल के बात मत करा, दिल केहू और के दे दिए ही, और बाकी रहन घर के बात, घरे पे केहू और के कब्जा बा। हम खाली बोकरी चरावत ही बस। हम तो खाली मजाक करत रहे। तोहार ऐसन मजाक कौनो दिन भारी पड़ जाई। जा यहाँ से जा, नहीं केहू आई देख ले अबहीं तो। साला आज के जिंदगी में मजाको करब बेकार है। का हो झिनकू के बप्पा, हियाँ का करत है? ऑर्केस्ट्रा देखत ही आ लड्डू खात ही, खाबू? तोहरो ना मजाक करे के आदत जाई ना। भाई एक जने आए ने, हमरे मुँहे गारी सुन के गए ने, तोहरो मन हो तो बतावा। अच्छा ई बताओ, यहाँ का करे चली है घामे में? वैसे तो घामे में औते नहीं। अरे जात रहे फूलपुर बजारे, हम कहे तुहूँ के लियाए चली रच के। रच के काहे, पूरा काहे नहीं? ऐसन का मोह माया अच्छा है कि हमका बजारे लिया जाते हैं? अरे मरे, शादी बियाह के पड़ा बाटइ है, नेवता पे नेवता तरपरान बाटइ है। चलता तनी के साड़ी ओड़ी खरीद देता, हम सोचत रहे एक आध दू ठनी खरीद ले साड़ी ओड़ी। नेवता एक्कउ आइन नहीं बाटइ, मुँह बावे पहिले से। अरे नहीं आई बाटी त का भवा, आई जाई नेवता। और नेवता रहन अब की बार नवंबर में बीत गवा, अब की बार जेठ ओठ में केहू के रिश्तेदारी में नेवता उता पड़ा नहीं बा। इतना मोह माया रहन त उते रहे तो एक लोटा पानी नहीं लेते आऊ। अरे झिनकू बप्पा, हमार तो मन करत रहा तोका कोको कोला पियाई देई। बस बस, रहे दे, सुनिन के मुँह में पानी आइ गा। हाँ, तब फिर जब मुँह में पानी आइ गा ना, वही काम चला ले और चला बजारे। हमार चलब जरूरी बा का? अब हम जानते ही, जेब तो हमरे ढीला होई। चला, नहीं संझा खानो न मिली। जब जाना था तब फिर काहे बहस करत है? ई कहाँ लई आए तई? अरे जनता नाहीं झिनकू बप्पा, एका मॉल कहत हिन, बड़े बड़वार लोग हियाँ आवत हिन शॉपिंग करे। अच्छा, एका मॉल कहत हिन, यही मॉल है। नमस्ते भाभी जी। अरे एकदम पगलेटे है का? ई पुतला है, तोर भौजी नहीं। काश पुतले में जान होता। और ओकरे आगे हम सीधा सीधा बताए देते हैं, ये शायरी वायरी मत करा, चला आगे हुआँ दुकान में खरीदारी करे के बा। पैसा है महारानी, पैसा कम बा, ई मॉल मोलक्की में हियाँ जिन आवा। चला आओ पुरनकी दुकान में बस, हियाँ सारे लूट लेइहैं इन्हन, समझा कि नहीं? अब कुछ लेहो नहीं, या झोरा ओरा, झोरा देही तो 50 रुपया ऊक ले लेही। हाँ, फिर टिप मंगही, देश का चोचला बा मॉल महल में, समझो कि नहीं? तब कहाँ चली? अरे श्री राम वस्त्र भंडार बा ना, चलो वहीं किया। हियाँ लिया के चली आए मॉल मोलक्की में। और केकरे साथे आए रहे का हियाँ? तबे तो कहत है, ई कपड़ा कम, आजकल पैसा ज्यादा आवत है। हियाँ फटा पुरान उहे दे देही बस मॉल मोलक्की में। चल। हाँ, ई दुकान बढ़िया बा, हियाँ सस्ती सस्ती साड़ी मिली बढ़िया बढ़िया। और का, चल घुस अंदर, के घुसेरे के पड़ी। अरे केहू मनइये नहीं देखात बाटे तो कैसे अंदर घुस जाई? आम थोड़ी बेचत है, केला थोड़ी बेचत है, गन्ना के जूस थोड़ी बेचत है। जौन कहीं आवा आवा, 10 रुपया गिलास, मद्दा है, मद्दा है, आओ दशहरी। अरे कांची के केवाड़ बा, वही खोल के चल अंदर। देख हियाँ सस्ती सस्ती, महंगी महंगी सब साड़ी बा। कहाँ गया हो? अरे भाभी जी नमस्ते, आवा आवा, बहुत दिन बाद दिखाई पड़ू है। चाहे रोजे ही आवत होए, लेकिन ये सरऊ अरे ऐसे कहीं बहुत दिन बाद आई हो। अहे सड़िया तोहरे ऊपर जचत बा ढेर के, बहुत निक लागी। ये सारेन के चोचला बेचे के, चाहे ना चीन्हत होए तब उनका भाभी जी कह देही, दीदी कह देही। अरे बनवारी भैया, आवा आवा आवा, का दिखाई? एक ठी 4 लीटर दूध देवे वाली भैंस दिखाई देता, बढ़िया मुर्रा। का यार बनवारी भैया, बोहनी के टाइम पे मजाक करता है, हाँ? अरे हियाँ कपड़ा मिली। जब कपड़ा मिली तो पूछा ना कपड़ा में कौन कपड़ा लेबा, ई सब तो काहे पूछा था, का दिखाई? अरे इनकर मजाक करे के आदत है। हाँ, आजकल जौन ट्रेंडिंग में साड़ी होई, हाँ, लगन में जौन खूब ज्यादा बिकत होई, वही तनिक दिखावा था बढ़िया बढ़िया। दुइये ठे दिखाए भैया। आवा आवा, बैठा तो। हम खड़े न होके ले लेब। अरे ला भौजी, यही में बढ़िया बढ़िया बा एकदम। साड़ी, साड़ी के तो देखत है लाट लगा बा, भंडार बा एकदम, इहौ बा, घरवौ बा, चाहे जितना लइ जा। मतलब चाहे जितना लइ जाई, पैसा ना लागी? अरे भैया, ई कब कहे कि फ्री में लइ जा? हम तो ई कहत है हमरे पास बहुत गजा बा, जवन पसंद आवे उहे खरीदा। हम ई नाई कहत है भैया कि हमरे पास बहुत बा, लइ जा फ्री में। ई हम बोर्ड वोर्ड थोड़ी ना लगाए है। ई हमका नाई निक लागत बाटे, एकर कहूँ कलर वलर चला जाई तो? अरे भौजाई, कलर वलर के चिंता मत करा, कलर एकदम में ना जाई। चाहे बनवारी भैया से पूछ ला, अबे पिछले हफ्तवा 8-10 ठो लइ गए हैं। मरवाई डाए सारी बनिवा। का कहे हो भैया? हाँ, सही कहत है। अब पिछले हफ्तवा बनवारी भैया 8-10 ठो लइ गए हैं। अरे तो हमेशा आवते जात रहतिन। अरे भैया, घरवा त एक्कौ नहीं लइ गवा रहनी, आ तू कहत है कि साड़ी लइ गवा रहनी 10 ठो। हाँ, हाँ, पिछवा खड़ा है बनवारी भैया, पूछ ला। पिछले महीने 8-10 ठो लइ गए ने, कहने भौजी के बर्थडे है। का हो दहिनाती, भगवती गाड़ू, तोका हैजा लूटे, भगवती माई लूट के लइ जाए, ई बतावा, हमार तो बर्थडे 1 जनवरी के आवत है, आ तू कौने नानी बिना लइ गवा रहा पिछले महीना में कि बर्थडे है, या केकर बर्थडे रहा है? बतावा नहीं, यहीं हम लतियाउब। अरे, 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 झिनकू के अम्मा काहे बरे गुस्सान जाती है? अरे, हूँ हम अपने खातिर नहीं लइ गए रहे। अरे, उहे तो हमहू जाने चाहत हई कि तू कौने नानी माई काकी बिना लइके गवा रहा। जल्दी बतावा, नहीं तो यहीं तोहका ना एस कचरब, एस कचरब कि भूसा बनाए के छोड़ब। अरे, तू काहे भड़की जाती है? अरे यार, तू दुकानदार है कि उहाँ के भगवान कृष्ण है, महाभारत करावे बैठा है, हाँ? उनकरे ऊपर दोष मत दा, हाँ? तू फटाफट आपन करतूत बक्का। अरे, हम कहत हई ना, अरे, पिछले महीनवा सुखवा बरे लइ गए रहे। आय? अब का कहत है? सुखे कुर्ता पैजामा छोड़ के साड़ी पहने लागेन? अरे नाही, नाही, झिनकू के अम्मा, पूरी बतिया सुना। अरे तू सुनावा, हम सुने चाहित उहे बतिया। अरे भौजी, अरे हियाँ मार धाड़ मत कराई, दुकान है, कस्टमर बिगड़ जाई, जौन लेक हो दे, ले दे ले, और घरे जा अपन बातचीत कई मामला सुलझाई ले। तू चुप रहा, अगर हमरे दोनों जने के बीच में तू आया ना, तो जैसे गेहूं के साथे घिन पिसात है, वैसे तू पिसाबा। आज भर लगत गई दुकानदारी, का मुँहे से बक दिया यार। हम तो सोचे घरे के मामला है, बखान कइ देई, हाँ, लेकिन हमार हर जगह बखान करब भारी पड़ गया। बात ई रही ना कि सुखवा के मामा के लड़के के बियाह पड़ा रहन, वही के हम लिया आए रहे, समझो कि नहीं? हम पे शक मत करा। आ ओकर बियाह होत नाहीं बा, तो उ सोचे कि यही बहाने लई जा बांटे, तो कौनो लड़की आई जाई, पसंद आई जावे, तो होई जाए बियाह। बाकी हम अपने बरे थोड़े लई गए रहे हो, सुखवा बरे करवाए रहे। अरे तू भुलाई गयो का? अरे वही के सड़िया खरीदवाए रहे तो 1000 रुपया कमीशन मिला रहन। बोला हो, दिए रहा कि नहीं? वही में तोहका चौमिनिया लई गए रहे, जो चौमिनिया खाबो बहुत गरियबो, वही दहिजरा के पुता पता नहीं कैसे बनाए बाटे। मरचा डाल देब ढेर के, चटनी तोहका टमाटर वाला सौंस नहीं पाए रहू है। हाँ? अच्छा, अच्छा, हाँ, हाँ, याद आइगा, आइगा। अरे पहिले तोहका बतावे के रहा ना। अगर तोहार लोग के मामला निपट गया होय, तो हमहू कुछ बोली। तू तो सरऊ कुछ बोलबे जिन करे, मुँह में टेप चपकाइ ले। हाँ, तोहरे बोले से हियाँ महाभारत होइ गवा। हे, हे, जौन ऊपर रखी बाटे है, ये वाली पैक कइ दे, कितने का है यही? अरे भाभी जी, आपके लिए बस खाली 3500, सबके लिए 4500 है, बस लइ जा। हम सोचा था लइके जा, हियाँ तो झगड़ा झंझट मत करा, हमार ग्राहकी न टूटे बस। इतना उपकार का 1000 रुपया काहे कहता है, हाँ? 1500 के साड़ी आए, हम हमेशा लइ जाई थी, तुहिन मुँह सुने, हाँ? चूना लगावे के तोहर तरीका होइ गया बा। चला हमार न तोहार 2000। 1200। 1800। अब दोनों जने में से केहू जने न बोला, हाँ? 1000 रुपया देक होई तो दा, नहीं हम बहरे जात हई, कहि देबे कि इनकरे के हियाँ सेल लगा बा 1000 रुपया साड़ी में, तब तो देक पड़बे करी। तू दोनों जने अपन गुस्सा हमरे ऊपर काहे उतारत है? ऐसा है, 1500 का ले ला बस, हाथ जोड़ी। देखा ना, आ गया लाइन पे। अरे झिनकू बप्पा, तू ही ना आवा करा हमेशा हमार साड़ी खरीदे, भात और बढ़िया कइ लेत है। जौन अबहीं मूड़ फुटौलियल होए से बचा है। भैया, अरे लगन चलत बा, यहाँ से अपने मेहररुअन के साड़ी, साया, ब्लाउज खरीदवाए दे, नहीं झगड़ा होई, साँझे का खाना ना मिली, आ खाना मिली तो मरचा नून ज्यादा रहे, समझा कि नहीं? आ चैनल पे नया हो तो लाइक करा, सब्सक्राइब करा, फॉलो करा, हाँ, शेयर कइ देवा करा भैया हरा रच के। अगर आप लोग मदद करिए ना, तबे हम नया नया साड़ी खरीद पाउब।